अब करा भाभी के परछा वरछा। अब तू जौन है, हम दुआरे बैठ के ऐसे तमाशा बनाई हो अम्मा, ऐसे करे के चाही तुहैं? ऐसे तमाशा देखाइबू तो चार ठो मेहरारू और बटुरिहैं आए के दुआरवा पे। कहिहैं का भय, का भय, का भय हो, का भय? अब अम्मा यहाँ तमाशा ना बना, चल लेके भाभी, चल अंदर लेके चल। ले चला भाभी, घर में बैठावा, ले चला, ले चल के स्वागत वागत करा। बेचारो इतना दूर से आवत हिन घामे में, ऊपर से तू परेशान करत हो दुआरा खड़ी कइ के भाभी के। स्वागत करी हमार जूती, हरामजादो। तू बहुत भैया भौजी वाली करे वाली आई हो, बहुत पसंद है तुहैं। तू चल जा दोनों परानी के संग रे, जहाँ दोनों परानी रही है वहीं तू रहा, चल जा हमरे घर से तू। जा स्वागत करो यू छिनकटऊ के, तू मर गई हमरे लिए, एनहू पचन मर गई, तू मर गई, जा।